कमर का, हाय, हाय, हाय। अरे, का रे? का है बाबू? गोड़वा पिरात, दबा देतई। गोड़वा ना पिरात सारे, त अबे ट्यूशनवा कैसे ना मिले बे? अरे, अब बेला है तो जाबे ना। कौन बेला होई? अब होई। अब 3 बजे से, 4 बजे से। 4 बजे से? जो बहुत जल्दी कॉपी लेके निकल चल। हाँ, तब जाके पता जी, तब जाब। नहीं, हमार गोड़ ना पिरात। संझा के तो सरऊ तो आप पता ना लगत, उड़ जाला कौनो ओरी। संझा के हमार पिराला त हम ना दबाई। का करेले सारे दिन वहाँ पर? खेली ला। जो, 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 जल्दी निकल, निकल। जा सटे से आओ, पढ़ के आया। चली बाबू, काले वाले पूरे चली कोचिंग। पा लगी बाबू। या करे भोसड़ी वाले कैसन पिछवा जाके बैठल रे? त अगवा का यहाँ बैठी, समझ में ना आवत, पीछे समझ में आवाला। पीछे का समझ में आई सरऊ, आगे मास्टर पढ़ावे ना। पिछवा समझ में आवाला। झूठा समझ में आवाला, जो अच्छा पढ़ के आओ और शिकायत ना आवे चाहिए तुमसे। ठीक है। अरे, अरे मोरी मैया, आज लेट हो गया। चल हट, पीछे चल हट। ए, होमवर्क ना देलन का सर जी? नहीं। देखा था का करत, देख वाह, देख कैसे। सर जी, होमवर्क ना देलन का? देखा था का करत, देखा। होमवर्क ना देले हैं? नहीं, एकदम मगन होइके पढ़त बाटन। का रे? सर जी, मोबाइल देखत है। चलो ना तो जाके वहाँ बैठ पढ़। मारा बाबा, बहरा जी बस। चल पढ़ वहाँ। कलेश पढ़, चुपचाप पढ़, कुल मिले। तुम्हें मोबाइल देख, पढ़ पहले तू। जौन देले रहली, याद कैला कायदे से लोगन, अब बस सुनब। अरे, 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 क्या करते हो रे? ई का रे? कुछ ना। सर जी देखा, ये करंट का करत तुम सारे। जा बता, अरे, बता, सर जी का तूने का करते है? कल याद करे तो नहीं? पता न का कुल करत रही हैं। इन्हें दोनों करत हुआ। का भले? अरे हाँ, ये के करत है? का रे? याद कर कुल मिला, याद कर। हाँ, गुरु, का करत है कुल मिला? भैया बाजी करत थी। अरे सरऊ लोगन झोटवा अब्बा उपाड़ के मारब, सही हो जी बाय। याद कर कुल मिला, याद कर। अरे सर जी, हम ना कभी हई कला सर। ए, आके कर ये बात सरऊ मारा बांट के। ये बैठ, बैठ, ये तू बैठ, बैठ। आलन पढ़ाए सरऊ गारी देत हन। मारा देख, कौन करे के पढ़ा का दे बैठ के? मारा बाबा थे उड़िया लावा। अरे सर, कौन करे करे? भाग सरऊ आया जो नहीं है। चेक करा लीजिए। ला सर जी चेक करा। दे, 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 दे। अरे हिला दे। अरे सर जी, हमरो चेक करा। जो, जो चेक करा, जो साइन कर। ना सर जी, हमरो चेक करा। बैठो, बैठो। बैठो। अरे, ई का छपले रे? इधर आ, इधर आ। ई का छपले है यार? कबूतर खड़ा लिख लेला। छपले है तू, हाँ? अरे गुरुजी, अरे सर जी, कबूतर खड़ा लिख लेला। कबूतर खड़ा लिख ले। करे, करे, सॉरी। अरे सर जी, मत मारो। अरे, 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 अरे सर जी, अरे, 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 सर जी, सर जी। सॉरी, नहीं। अब नहीं। चलो। ए, जल्दी से पढ़ा, पढ़ा तुम लोग। ला अपने के। दुनिया का लवंडी आय आय के बैठ बैठ के जाओ ना, मार दे तुम खटिया को ओंघने के गाँव। बतावा कितना सही करी, चला ठीक हो गया तो। चुप हो जा बाबू, चुप हो जा। सारे का भले? का भले सारे पढ़े गए ले ना, कैसन? बाबूजी, काट लेस जी। कहाँ काट लेन रे? एक कपड़ा में। बस सारे, हम मानी ना सकी। कुछ कहे जिन रे। हाँ, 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 ना कहो। देखी सारे, देखी। का रे सारे, ई तो चाम के काट के सुजाए देले ह। चल सारे, चल देखी ता। चल। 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 चल सारे, तोहने सारे कौनो गलती जरूर कइले होबा। चला, चला बताई। ऐसे लेट हो जाता है, अगर तू मार नहीं तो। अरे, ऐसे मार देता न। चला। अरे, तू के हो बिचे? अरे ललुआ बाऊ, यही मार देत बा लइकन के चाम के घुरमाव फंस जात है। अच्छा बतावा तो लइकवा साबुन लगावला, शैम्पू लगावला? अरे वो कुछो लगावा, ओसे का मतलब है? मरला ई बतावा तू। अरे, अतपर आके लौंडिया करी तो मारो ने, पहले बतावा तू, शैम्पू लगावला, साबुन लगावला? वो तो हमहू के ना पता। बाबूजी, हम साबुन शैम्पू दोनों लगाइला। अरे भुसड़िया वाले, कम से कम एक ही कंफर्म करके बतावे के चाहिए। बहुत तेज गन्हात रहल सर। तू अरे रोज नहा था, गन्हा था। देखा पहले ही का कैले, देखा। का गजब चीज देखा दिला मास्टर की, देख के पूरा शरीर ये झनझनाए जात है। बतावा सरवा। जैसन लड़का वैसन बबुओ लगत है। मास्टर ऐसन सामान दिखाई दिला कि देख के जौन है रोआ रोआ झनझनाई गयल। इंग्लैंड वाली है का? और तो हम तोके देखे बदे देली, ये तोरे लइका के देखा अथवा लिखले ये कुल है, छपली है। हाँ? हाँ, यही बदे मरली है ना। का रे भोसड़ी वाले, ई कुल तैं सारे पढ़े आवत है, ससुर जान है, नौटंकी करे। चल भाग भोसड़ी वाले, भाग, भाग। थोड़ा सा बता दी कि मार। चल सारे घर, चल। अरे पढ़े आवत है, ये नौटंकी करे। अरे भगरी। Fuck that what they doing, keep on.